सर्विस कम है का? और हो चाची? अच्छा ही बा भैया। कैसन तू बुढ़ाई दा बर्तन उर्तन माजत हो रे? नई नई पतोह आइल बाटे त कम से कम पतोहिया से त काम करबऊ तू। अरे बेटवा, पगलान हया का? अबे नई नई पतोह हमार आई है, त उहै बर्तन माजे? अरे सुनी थी, जेकर पतोह आई है त ओकर गोड़ भुईं नाय परत, तोहरे गोड़े में त हिल्ला लागत बा। बुढ़ाई दाएं, अबे छटक फटक के कतौ गिर जा, अब बुढ़ाईती शरीर में हड्डी सड्डी सरक जाए तो। ए बेटवा, जब तक हमें सम्हारे के बा ना, हम सम्हारब। जब हमार पतोह नई पुरान धुरान होइ जाए, तब करे। अरे पुरान धुरान होए में ओके दसन साल लग जाए, तब तक तू ऐसे करबू? बुढ़ाई शरीर बा जान तू, अबे कतौ छटक के गिर जा, हड्डी कतौ क्रैक होइ जाए, बुढ़ाई में जल्दी ठीकौ ना होत है। हम तो एक बात कहब। का कहबा, कहा। बिटियवा के अपने बुलाए ले, जब तक भाई ना बरसतवे भर त कम से कम बुलाए ले। अच्छा। बरसतवा में रही तुहार कमो धमो करे, नहीं त पता लाग कतौ अब दुआरे सुआरे हिल्ला बा, छटक के गिर गया, हाथ गोड़ टूट गया है, तो बुढ़ौती में थोड़ी न इतने जल्दी कवर होत है, तो पूरी बुढ़ौती तुहार बेकार होइ जाए। सही कहत हा बेटवा। हम तो एक राय देब कि अपन बिटिया बोलाए ले, 2-4 महीना बरसतवा पार कर, ओकरे बाद फिर सेवतू न अपने पतोहिया के। हाँ, हाँ, ठीक है कहत है। तो मोबाइल ले हा का? हाँ, हाँ, मोबाइल ले है। अच्छा, लगावा हमरे बिटिया के फोन। अच्छा, तनी बतिया ले। लगाई? लगावा। ते कौने के लगाई, बड़की के, छोटकी के? कौने के नंबरवा बा तोहरे? बाटे नंबरवा दूनो हमरे के लगे। दूनो बा? हाँ। छोटकी के लगावा, बड़की तो अपने कामे धंधा में बिजी रहत है। चलो, अच्छा, ठीक। हाँ, उ ना खलिहर रहत। ला, घंटी जात बा। हेलो। हाँ माई। हाँ बिटिया, कैसे बाटू? ई केकरे नंबर से फोन किहे है? अरे बहिनी, बगलिया के जवन तोहार भैया लागत है, एक जने हैं ना। अच्छा, सन्यासी बाबा का? हाँ, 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 हाँ। अच्छा, अच्छा, चला भले। और बताओ, कैसे हो? हम ठीक है, तू कैसे हो? अरे, आजकल तो पतोह लियाए हो, लड्डू मस्कत होबू, हम्मे का पूछत हो? हम तो जौन बूढ़ा जुसई सब्जी बनवाए देत है, वही सुरकत है। अरे बिटिया, हम तो कहत है चली आऊ तू, तोहूँ नई नई हमार पतोह है, तोहार भौजाई है, और तू आपन कुछ दिन तोहूँ संभार दे तू। जैसे लाग लड़किया हुआँ बाटे। अच्छा, कहत हऊ त औतई है। आवा, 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 तोहूँ लड्डू मस्का। चला ठीक, ओकरे लगा रहा माई, हम ना तनिको नजराबो न करे। सही कहत हऊ। ठीक, आवत है। आवा, कम से कम नई नई भौजी खाते खाना तो खाए ले। हाँ भैया, सही कहत है, आवत है। चला अच्छा बहिनी, ठीक हो, रखत है, हमरे केहू फोन आवत बा ना। ठीक बा। हाँ। आवत बिटिया भैया, आए कुछ करे धरे, हमहू का आराम रहे, ओकर भौजाई नई नोसर बा, उहू का आराम रहे। चली। और का? चली भैया। बरसात भर बचाए ले, समझू? हाँ, हाँ। हाँ, वो तो आपन हऊ, पड़ोसी हऊ, तब बताए देने, हमें कमन गरज गरई, पड़ोसी दूसरे के देखा तो हाँ भैया, सही कहा। कितना परेशान रहे तो बढ़िया लागे, लेकिन हमरे अंदर उ बात ना है। हाँ, हाँ, चला। इनके नींद लाग बा। हे हो, हे। का मलकिन? उठा रची, बैठे त। नाश्ता पानी लिया है का? नाश्ता पानी कई दाई खाबा? अरे? हमें बासी भौरी धरे रहे, चोखा भौरी मस्का, फिर खाए चक्कर में बाटा। अरे, ई कैसन बैग वैग उठा के कहाँ रे? चला, हमें तनके हमरे नैहरे छोड़ दे, फोन आए रहा। केथा बिदे नैहरे जात है, का बात हो? अरे, हमार नई नई भौजाई आई बाटे, तनके ओका संभार देई। आपन तू जबान संभारी ना पौतू और भौजाई जात हो संभारे? अच्छा, तो कहाऊ सुने में बजता ही है, करे मतलब गलत कहत है। चला, मनई के नाहीं, हमें पहुँचाई दे। नाहीं, घरो हमार संभारे के बा, नाहीं हम न लिए जब नैहरे। अरे, घरा बड़ा मनई है, हमही नाहीं है, घरा उड़े न, ठीक? करे तोर माई गोलिया ओलिया कुछ धरे हईन, उहे आने जात है का रे? हाँ? माई ना गोलिया के धरे हईन, हम गोलिया के धरे जात है, खर्च करब बस। नहीं, अरे, अबहीं रक्षाबंधन में कूद के गई रहीन हमरे ऊपर खिलाफ होई के, लेकिन अगौती ना जाई। एक साड़ी त लियाए रहे, तोहरे उबार त कहे है, कबहूँ खरीदता नाहीं। सड़िया से त हमार पूरा घर चलत न, जवन हम कमात है, उ फोकट का आवत है। हाँ, सड़िया बहुत, सड़िया केतना हल्के में जिन लेवा करा, बहुत बड़ी कीमत सड़िया के होत है। उहे सड़िया न पाई न त कहबा इज्जतिये न होत है। हाँ, परमिलवा के बोलाई ले न जाब, अपने छोट बड़की बहनी के बोलाई ले। बड़की बहनी मार खाली ना आए, ओकर लड़के सियान है। नहीं, तोहई खाली हऊ। उ एक अइसन बा कि अपन घर ना छोड़ के आवत, तोहई हरदम कूदी रहत हऊ। अरे, ओकर सियान सियान बिटिया हन, केकरे भरोसे उ छोड़ के जाए? हम अबे अकेल है, चला। ना जाब, जाब अब ना। चला, हमार भौजइया हमें ना, तोहई स्पेशल बलाए बा। बक? बक का? पक्का? हाँ, जौन बक्सो के मिठाइया लियाए, भाइयो खियाए, तोहू के। अच्छा, अच्छा, चल, चल। त लेकिन हाँ, रात न रुकब। चला, मैं जैसन समझा वैसन किहा। चल, अच्छा, उठाओ। बैगिया ले ले। अरे, बोलाए बा ना? हाँ। ठीक है, चल। का उ जवन भैया तोर कहे रहा एलसीडी दे के, उ देई का? हाँ, चला। चल, ठीक है, चल। वो एलसीडी एक लखत है हम। एलसीडी लेता। चला। चला। हमार दहेज हम जान गए, आज पूर होइ जाई, जितना मांगे रहे कुल मिल जाई, एलसीडी हमार आवा। चप्पलवा पहिन लेता ना कि जूता पहिन चलबा? आवा, हम जूता पहिने। आइ गए नैहरे, चला हलोरा। अरे ऐसे जिन बोला, मनई नाईं बोला, सहूर से बोला रचकिया। नाहीं कूदित रहू, अब कब कही? कूदी है त का भा? ऐसे बोल जात है। न तोहार माई देखा न भौजाई, तौने बड़ी का हमार माई बहनी झंडा है का बाहरवा गड़ी है? कहो। का हो? न तोहार भौजाई देखात बा, न तोहार माई देखात बा, हम्मे सब पहुँचे के रहा, आइ गे। अरे अब्बा हमार माई, नमस्ते माई। भैया। खुश रहा भैया, खुश रहा। और बढ़िया हो? तनिका सुठ नाहीं पाए, ऐसन गोर धरत बाटा जैसे लागत त नरव खड़ जाए। कौनो दिक्कत त ना आई भाई? नाहीं, कौनो दिक्कत ना, आराम आराम से आइ गे, लेकिन एक चीज ये ना समझ पाए। अच्छा। जवन कुछ बतियावे उतियावे के रहा, रक्षाबंधनवा का आए रही, जवन दे ले के रहा, अपन दे ले देवा करे, इतना जल्दी जल्दी जिन बोलावा करा, हमरा वहुआ में बेइज्जती होत है। अरे नैहरे आवन कौन बेइज्जती होत? नैहरे आई हैं, उनके नई नई भौजाई आई बे, आई हैं तनकी संभार देही ए माई, दो चार महीने। इनकर बहिन रिसिया रिसिया लुआ लेके आवत हिन, त ना इनकर बेइज्जती होत है। बेइज्जती जिन कराओ, तोर माई जौन दे ले खोए, हमें देही बेगियम हम डाल के घरन ले जाई, देवा देवा दे। ई लगे। भौजाई के बोला जौन हमें कहत रही। अरे चला, फालतू जिन बोला करा, घर एक बात यही करत है। अब हमार भाई परदेस कहा नहीं तब दही है भाई। भैया बैगवा तू देखा, ओजन बात है, आराम करा। अरे पानी वानी मंगाइबे, कैसे खाली झूरे झार बैठे? अरे हम बैठत जा, हम जात है पानी लेके आवत है। पानी के बात ना है, कहत हन माई, कहत हन तोर घर बड़ा नीक लागत है। हम पानी वानी लेके आवत है। बेइज्जती करवावे लागत है चपर चपर। अरे तू पानी लेके आई गया हो? नमस्ते भौजी। खुश रहा बिट्टी। और कैसे हो बाटू भले? अच्छा, ये बतावा, तोहई नवाए महीने तोहरे लड़किया होय। तोहई के कहे पानी लेके आवे के? हमें ई बतावा। का? तू अंदर चला, हम आवत रहे पानी लिया इतना। चला ठीक अम्मा। नहीं नौसर है नहीं है, अब आज दौड़त हैं बाहरे भीतर। करे माई, पानी ओनी देइन सकत दुलहनिया। चुप रह तू बिटिया, अबे नहीं नौसर पतोह आई बे। नौसर है तो ओकर हम ननद हई, तो हमका पानी दे दे से कमन पे जा होई पे जाही बा दुलहिन बलहिन हन घरे काम हो, तो ई पानी आनी दे दीन तो का भे? नहीं भैया, हमें ना पसंद बा। अब आज बाहरे भीतर पानी दे सबके। दाना पानी दे त निक सहूर है, सब तिहे लखत है, ऐसन लड़की लियाई, खाना पानी दे, दाना पानी दे, उठे बैठे बोले बतियाए, बाहर से आवा हंसत के मिले, का भत? कुछ नाहीं, जैसे हम कहा सोचत है वैसे रहैं, अंदर रहैं जैसे। अब भैया तोहार पतोह है, तोहरे मन चले, तोहार थोड़ो चले हो। चल, हाँ, अच्छा, हाँ, ला पानी अरे पिया। हमार भौजाई बहुत हमरे कहे में रहे, ऐसन बात ना, हमार माई समझ। ला बिटिया के पानी पिया। चला। माई ने का बाल्टी देती होती सुरुकते। तब हम चलत है ना, तब हम सासू माई चलत है। चला भैया, चला। मतलब जात है। हाँ, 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 जा। अरे, तोर माई समझत ना, कुछ देवाए रे, बिदाई उदाई। अरे चुप रहता। पेट्रोल ना गड़िया में। पेट्रोल ना, वो गड़िया डिग्गी बेच के पेट्रोल भराई ली है। सासू माई तब जाई। हाँ भैया, जा। तनिको ना समझत हन, कहत हन तनी देर से। ललचाई है का? तब हम जाइत है। जा दामाद जी, दा, जा, ला। चली? जा, हला पानी और पिए को पी ला। करे तू मायने दे का रे, का करे रे? तब जात है ना? जा, जा। और बिटिया? अरे माई, उनकर मतलब वो ते समझत ना रहे क्या? नाही, हम ना समझे। उन्हें विदाई चाहत रहा। अच्छा। चलत है, चलत है, सोचत है जब तक पाई न जाए पर रुपये पैसे कौड़ी विदाई, तब तक कहत है चलत है, चलत है। हाँ, हाँ। और तू कहू चला। हम ना जानत रहे। आ तोहरे 100-50 रुपये ना रहा छिरी। नाही, खियाल ही ना के हे। गजब महतारी हो, जाब हुई में ताना मारी है। का ताना मारी है? पी भाऊ बिटिया पानी, आओ चली घरे में। माय पियास नाई लाग रहे, अब देह तू पी लेत है। चलो ठीक है, आओ चली। हमार ननद हमरे रहे पहली बार आए हैं, चलत है पकौड़ी बनाए खियाए देब, जौने ताकि जाए अपने ससुरे हमार बखान खूब करे अपने बूढ़ा उढ़ा से। चलत है अम्मो के बनाए खियाए देब। हाँ, हमार अम्मा जानिए कि हमार पतोह कितना निक पकौड़ी बनावत है। अरे, अरे, अरे दुलहिन, तू ई का करत हऊ? का बा अम्मा? तोहे के कहे से ई कुल करे के? काहे के? अरे, अब आए हैं दीदी, बनाइ खियाई तू दी। रहे दे, रहे दे, रहे दे। अरे नहीं अम्मा, छोड़ा, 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 छोड़ा। हमें अरे अम्मा, रहे दे, हम बनाई देबै, दीदी के था बिना मंगाए है, दीदी बनाई लेही, खाई लेही, तोहई परेशान करे बिना थोड़ो दीदी के मंगाए है। अरे उ ननद हइन, कहिया माँ जाओ उतरे त हमरे से खाना बनवात हइन, भौजाई हइन, भौजी हमरे रहते हो खाना बनइहैं। अरे तोहरे रहत बे, तोहई के संभारे बिना तोहई मंगाए है कि हमार पतोह कुछ करे धरे ना, इज्जत से रहे, कायदे से तोप ढाप के। अरे अम्मा, बनाइ खियाए दे नहीं तबे ना जीजा का कहिहैं। नहीं, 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 तू रहे दे, तू रहे दे। आए तोहार ननद खुदे बनाई ले, खाई ले, तोहू खियाई दे, जाए दे, बस करा। वहाँ रह जाए दे काकी, चलते हम तो कुछ और कइ ले, जब तक अगली बारी नहीं, नहीं, तू कुछ जिन करा। हम तोहई लिए आई है, ई है काम धंधा करे बिना, इतनी सुंदर के पतोह, अपने दिन रात के जोगवत है, हमरे दिन रात बिना। अच्छा, तू रहे दे, हम नमक ना लेबै, हमें दे। तू हाथ धोआ, जल्दी हटा, जा अपने बेडे पे रेस्ट ला, जा, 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 भाग जा। बनावे देत ना है ना, जा तू, हम कई लेबै। अरे राम रे, आए हैं ननद तोहे केथा बिना, अब करही धरही, तू आराम करा। दीदी का कहिहैं, कहिहैं आए रहे भौजी खाते पकौड़ी नाई खाए। चला, पकौड़ी नाई खाऊ, दीदी तोहार बनाई ले, खाई ले, तोहई बाटू बनवाई बिना। हे बेटी, यहाँ आवा। का माई, कुछ देत हऊ का? तोहई बोलाए है, अकौड़ी पकौड़ी बनाई ले, खाए ले, खियाए ले सबके। तू आज पतोह यहाँ पियाज काटत, बेसन फेंटत बाटे, ओके हम कहे, ओके आराम कराई दे, हम तू केथा बिना है। जैसे लागत बाटे कोयर पानी करत है, आराम कराई दे। घरे में काम है, बनाई खाए लेही, खियाए देही, का होइ जाए? अरे जिंदगी भर त करही बाटे। ला, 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 तू फेंट के अपन बनवा, ला। हम बनाई खियाई उन्हें? केथा बिना तोहे बोलाए है, बनवा ला, तो उहू के ले अरे माई, पगलान है क्या? नई नवेली दुलहिन है, सज बज तोका किचनवा में काम करे के बा कि या खेते बारी में जाए के बा? अब अहाँ से काम कराई, तू किचनवा में काम करावे आऊ है? तो हमें मंगाए हो, उन्हें बने के चपाई। तो का भा? चला, अच्छा, ठीक चला, तू अपन बनाई ले, खाई ले, उहू के ले जा, खियाई दे। अरे, हम तो सोचे लड़के उड़के होए होए, तब बनाई खियाई देबै। अब मैं तो ई कुल काम उन्हें बिना तो आसान है। हम जितना कही बिटिया, उतने सुना करा। हमरे पतोही के बहान से जिन करावा काम। अच्छा, नहीं तो सुंदर बा, फूल झर जाए। हाँ, फूले झर जाए, यही माना। अपने ससुरे में काम करके आई, खुदे चली इहू करी। हम तो सपना सजाए रहे, चलत हई नैहरे, नई नई भौजाई आई बे, रंग करम पाइटम पाइटम दे, हम हिचब बैठ के। नई नई भौजाई आई बे, तोहू तो नई नई गई रहबू, तोहर सास संभारे रही होई ना कुछ करे। अरे, हमार सास संभारे रही, हम बियाहवे समय रगड़ देत रही। ला, ला, फेंट ला, छान दा, छान के ले जा, सबके दे ले जा। अच्छा, हटा, बुलाए हो, मंगाए हो, हमका खटाई भी नहीं। कहो बहनी चली जाओ, चली जाओ, हम तो कहे कि नया नया फैशन में नई नई भौजाई फर्स्ट क्लास स्टैंडर्ड आई बाटे, बने खियाए, हम बैठ के आराम से खाबे। तो यह पकौड़ा मकौड़ा जिंदगी बनवत रही, यह बनाई। हम तो कहीं नया नया मोमोज फोमोज बनाई दे, मस्कर चलत है। अरे, जब समय आए तब दे, जब आज तू बाटू, तोहे कहे हम तू बाटी है, करे ले आए। बियाहवा दोंगे के तो चूल्ही रसोइया मन लागत, नई नई दुलहिन रहत हिन। ओकरे बाद खुदई नाई मन लागत, लड़किया किच किच मैदान करे लागत हन। होई जइहें भाई, लड़किया उड़किया नाई बनवाई नाई देतू। अरे तू कम नाई बाटू, जब होए लड़किया तब देखा जाए। अरे जब होए लड़किया, माई ने एक काम ओकर करे न देब हम, लेकिन अबे हमें करे, करहिए कहाँ बा, हमरे देखात ही नाई बा। तोहरे देखात नाई बा? नहीं। वाह वाह करहिए, लेके आवत है, चला। गए पकौड़ी बनावे, अम्मी बनावे ना दिहिन, ननद हमार बनावत हैं, जब बनावे ना दिहिन तो का करी? चलत है आराम करबे, सोई। देहिया उहिया बहुत पिरात, सोचे बनाए खियाए देब, जइहें बखान करिहें हमार जेठान, लेकिन हमार सास चाहत ही ना है, हम त आराम ही बाटे। ई माई बिटिया, छानत हऊ? हाँ, छानत है, जिभिया लपका तुम चुगाए दे। नाही, हला, छान के निकाल रही मैं, हम जाई तनकी कोयर ओयर ना दे रनिया, तू बनाई ना आवा। बनाई ना आवा, सोचे। बनाई ना आवा, अपने भौजी अरे माई, तै तो गजब है। भौजाई के हाथे हमका खियावे के चाहे, हमरे हाथे भौजाई खियावत है। अरे ननद हऊ रानी, तू छानत रहा रनिया। हे बिटिया, हम जात है तनकी गोरू कोयर नाई दे। अरे जा, जा, तोहरे तो जंगरा ही खड़ा बाटे। चला। गोरू कोयर नाई देबू। एक दुलहिन आई बाटे, तोका बैठा खियावत है, नाई काम धंधा कराई। हम जाने होइत अगर माई हमसे काम करवाए ना घरे वाला, तब आइन होइत। हम तो खाए के चक्कर में आए रहे। कि भौजाई नई नई आए, नया नया आइटम बनाए, हम हिचब। ई तो पुराना पकौड़ी फिर शुरू कर दिहे। हे भौजी, भौजी। हाँ दीदी। उठ तू रानी, पकौड़ी बनाए है, ला मस्का, अब तो आई है ने खा। अरे दीदी, खाली पकौड़ी बनाए हो का? चटनी ना पीसी हो? चटनी चाहत रही। बिना चटनी नमक भुराई जाई, चाट ला। नहीं, बिना चटनिया के नीक ना लागे पकौड़ी। देसी मनई देसी काम जानी थे। हाँ। तनी देखी कैसन बा, जा चेक कई के। अरे मस्त हुए। ज्यादा टेस्ट नमक उमक चेक करे के होई त हथवा लपेटे ही चाट ले। अरे दीदी, तो औरो मजाक करत हउए। हम बनाए होइत ना एकदम कुरकुर रहत है। भौजी। हाँ दीदी। जवन बनाए ही मसकला, का नून जिन लगावा। चला ठीक बा, मसकबे करब, मजबूरी रखा। किस्मत वाली हौ, ऐसन ननद पाई केहू खोइए न जौन घरे से आई तोहे बना खियावत है। तो हमें पता हो दीदी, अब का बताई, हम तो बनावे सेवा तोहार करत है, उतना ही सेवा हमरे माई किहू। कबो हम अपने माई शिकायत ना सुने चाहित। हम वही चाहित दीदी, हम खुदे, लेकिन अम्मा बना ही नहीं देतिन। हाँ, तो ऐसे जैसे माई तोहे अब जोगवत है, वैसे तोहू जोगाओ, हम चली कुछ और करी। चला ठीक हो दीदी, लेकिन बनाए तो है निके बनाए है ना, का बताई, लेकिन हे कचलौस बा। कितना निक लायक सास पाए है, ये हमार सास हमें बहुत मानत है। चला हमार दीदी में पकौड़ी बनाए के खियाए दिन, हम चलत है का कहिए बर्तन वही माज देबे। चली बर्तन माज ले, दीदी पकौड़ी बनाए के दे हैं। भौजी, इतना मूड़ खोल के तू यहाँ का करत हौ? घुघुट काढ़ा पहिले त। अरे दीदी, हमके माज दे बर्तनवा, तू पकौड़ी बनाओ, तो मेहनत करत हौ, जाओ हम माज जाबू दे। बाझोज के, हमके खोल ला। तो जा तू इस घरे में त फट से जा। उठे दीदी, रहा दे, हम माज ले। अरे भौजी, तू नई नबेली हौ, अब्बे हमें माई से बिगड़वावे के लखे हौ का? अब्बे माई हमार ना नेछु नहावन कुल कई दे, नैहर ससुर कुल बताई दे। अरे भाभी, नाही। अरे भौजी, अब्बे केहू देखे का कहे, कहे कि नई नई दुल्हनिया बर्तन मजवावत हन, हो बाहरे, उठा, उठा। अरे दीदी। अरे भौजी, तू पगलान हौ का? का अम्मी बनावे ना देतिन तो समय आए बनवा देत हौ। सुना, अबे नई नौसर हौ, जिन करा, रची घूट काढ़ ले जानू। मने हर ओर देखत होइए। अबे नई नौसर हौ, जिन करा, और जब पुरान उरान होई जाओ किहू, अबे मायू करेर बा, हमहू अपने घरे दुआरे से आई है, अबे जिन करा। चलो अबे खाली शीशम ताक ताक लिपस्टिक न बिगड़े पावे, पाउडर न बिगड़े पावे, सेनुर एंगुर बना रहे, बिंदी न रच के कम लियाए पावे, खाली भैया खुश के रहा करा भौजी बस। चला ठीक हो जाते, हम पोछा लगाई लेबे, जा। नाही, दुल्हन कुछ जिन करा, तू जा आराम करा बस। अरे दीदी, कितना आराम करी? अरे जा मोबाइल उबाइल चलाऊ उलाऊ और का करबू, टीवी उवी देखा, रंग उंग लगाइल गोड़ सादे पड़ा बा। ठीक हो दीदी। हाँ जा, हम धोए के लेके आवत है। माई हमार सोचत बाटे, जोगाई दे दुल्हनिया के एक दुई दाएं। सहियो सोचत बाटे, बियाहन दोगे मनई सुख करत है। अगर बियाहे दोगे सुख नाय मिले न, पूरी जिंदगी सुख नाय मिलतै। ये झूठे लबर लबर चारों ओर काम धंधा करे पहुंची गए हाथिन। सब माई मार सही सोचत बाटे। जोगाई दे दुल्हन, चट बर्तन बा, माथ धोए के ओहर न कई देबै। इतनी शौकीन पतोह हमार माई पे आए बाटे, ललकार के जोगवत बा। चला, माज दे। हमार सास ननद अंदर पूरा काम कई के हमें लागत गैसे के मरीज कई देंगे। हम चलत हई अब बाहरे पूरा काम करबै। हमार रान पड़ोसी देखिए तनकी घुघुट काढ़ लेबै। का देख के का करिए, कहिए दुल्हनिया काम धाम करत है। भाई हमार स्वास्थ्य भाई सही नाई बा, हमार तबीयत नाई ठीक बा, हमरे गैस बनावत हो, काम धाम न करब त का करबै, गैस के मरीजी होइ जाबै। चलत है हरियर काट लेबै। सास ननद हमार का के गया तक अंदर पूरा काम धाम कर लेंगे, हम चलते बाहरे का अपन कुल कर लेबै। चली हाली हाली काट ले, बिहान के हमरे रोग भी याद होई जाए। सास ननद के का कहियत, केतना दिन भैया सहारा लेके जिए के बा हम्मे। बिहान को तो अपने घरे दुआरे चली जाइए, हम्मे तो कुल करे के बा ने। अरे हे कलौती के पतोहिया हो का? सर्विसवा बहुत लागत हो। को ए दुलहिन, तू सर्वेश के मेहरारू हऊ ना? हाँ चाचा। कैसन कोयर ओर काटत हऊ का? हाँ चाचा, हमके चली तनी गोरू के हरियर ओरियर काट लेई। अच्छा, काटा, काटा। अरे बुढ़िया बड़ा बखान करत रही, कहा है कि हम अपने पतोही से काम न करे देब, कहा है हम हाथे धरे रहब। यह हाथे धरे हई न, अब कई दिन भल आए के बेचारी के, अबहीं हाथे गोड़े के मेहंदी महावर छुटबे न करा, अब भेजे हईन एके कोयर काटे। बड़ी बड़ी बतिये बचली तई मिली त बूढ़ा से ढेर बोलत हीन। हाँ। हाली हाली काट ले, चली जल्दी से लेके गइया भैंसियन के अपने खियाए दे। हमार दीदी अम्मा परेशान रहत हिन, बिहान के घरे दुआरे चली जाई, हम का करबै? पता नहीं के रहा, देख लेहस, देखा का कहत हन कि रान परोसी के आदमी हन। माई रे। हाँ? हमार बुढ़िया न इतना घर डोलनी बाटे, इतना अस्कितही बा, जीभ चटाकी अपरंपार बा, चाट समोसा इतना खाए मस्के चाहत न, हेरत रहे कहाँ कुछ पाए जाए खाए ले। अब इतनी छछन्नी, इतनी छछन्नी माई न, का हम बतइबे करी, हम बहुत परेशान होइ गई माई, एकदम माई बताई ने के करी न्याय बताई माई। अरे माई, इतना कलाकार, इतना कलाकार बा, इतना कला देखावत है ना, इतना दुख मर्ज कुल कहीं बताई नहीं आए झूठा पूरा ना, काऊ हम बताइबे कि अरे एकदम माई इतना छछन्नी बा, इतना छछन्नी बा ना, एकदम माई तोर टू कॉपी बा। ई का बोलत है रे, त बिटिया है, हमार बिटिया है, त ई का बोली है, ई का बोली है? अरे माई। छछन्नी, हम छछन्नी है रे, छतीसी है रे, ई का बोलत है रे? अरे तोका नाई कहते, बुढ़िया के न्याय कहते, तोरी के न्याय बा। हमरी के न्याय बा, मतलब हम छछन्नी है। का हो बूढ़ा? का भैया का? बड़ा चबूतरा में गोड़ फैलाए के बैठी हो। का करी? तोसे ना सही जात का? नहीं, सही है तो सही है, तू वही देखत है, बहुत बड़ा बड़ा हाँकत रहू है कि हमार पतोह काम न करे। पहिले हमें ई बतावा, कैसन आज तू बूढ़ा कहत है? अरे, तो बूढ़ा लायक तोहार चलिए बे, हैं? का हमार चलिए का खराब अब चाची काहे लायक ना है तोहार चाल बे। तब तो कहत रहू हमार पतोहिया नई नवेली हो, ओके एकदम हाथे पर रखे रहबे। तब का फेंके है क्या? हाथे पर रखे हो? हाथे त लेहा बाटी। हैं। हाँ, देखा, दिन रात बेडे पर आराम करत बा। ओ हो हो हो। तोहई फोनमा के रहा भैया, पतोह जोगवई बिने माई ने हमका मंगाए लेहेस। तो वही तो देखत ही पतोहिया कितना आराम कर, पतोहिया तोहर बजड़वा में आराम करत है का? हंसुआ हंसुआ लई के आराम करत है, एकदम सूते कैसन, सूते। कैसन बजड़वा में? अरे मजा करे? ले, मजा लेत होई। मजा लेत है, जा देखा। करे? कैसन बजड़वा में का करत है? बजड़ा काटे भेजे है, ऊपर से हमसे लहाज दुआ कर दो। चुप मारता भैया, करे कैसे गई रे बजड़वा में? हैं। बजड़वा में कहाँ? ताई का करत रही, उ बजड़वा में चली गई। अरे तोहार माई धिया के नौटंकी हम समझत हई। हम ए भैया, अड़वा अड़वा काबू, अड़वा अड़वा काबू जो काट लिया। चुप मारा, चुप मारा। मारत हो बुदू बिना चार बात के बात ना है। ए, इनसे हम उबिया गए। केथा बिना तोहे मंगाए है हो? केथा बिना मंगाए हो, ओके बजरा काटे पठाए हो? हम का करे बजरा काटे पठाए? हम तो नहीं सोवाए रहे बेटे। हाँ, हमरे समनवा माई दिए से फला जिन, समझू? से फलात नहीं है भैया। ज्यादा के नहीं आए, बहुत बोलत बाटे। अरे, त के तोहरी के यहाँ रहाई आवत बाटे? तोहार मेहरारू जैसे खाद फेंकत है, फरसा लेके दौड़त है, वैसे समझे हमरे भौजी का? हम तो तोहन से बन्ना उबियाई गए। हम तो सोचे रहे अइबू तू हमरे पतोही कोनो इज्जत बात करबू, ओके संभार देबू। और उहो बजरा काटे पठाए हऊ, तोहसे हम उबियाई गए, तोहरे चाल हऊ। अरे माई, सही में बजरा काटत रहे, हम तो कहे झूठे सन्यासी बाबा कहता। इनकर मन बढ़ावा, इनकर मन बढ़ावा, इनकर मन बढ़ावा, इनकर मन बढ़ावा त हुचिया जे धई के छछन खेले है, उहो तो हूँ। तौने हमई कहत हइन हमार बुढ़िया। ससुरे में सास परेशान करे, नैहरे में तू परेशान करू। हमरे पतोही के, ओ देखा, नई नौसर पतोह के बजरा में पठाई दी। ए नहीं चाल के है, चला, चल थई। ससुरवा भाग जाई तबे निक बा। चल थई, ओसे पूछी थे ना, के पठाई, चल। ये तो जैसे नैहरे वाला फील बाटे, आज खेते में गए, बहुत अच्छा लाग। करे भौजी, हे भौजी, ई का करत है रे? ई का करत है? करे हे दुल्हनिया, अरे मोरे बप्पा रे बप्पा, हम तोके इतना बचावत रहे हैं, तै का बहरवा आज चार मनई के देखावत है, इज्जतिया लेत है रे। अरे अम्मा, रहा दे दीदी, रहा, हम बाल लेत है, रहा तो चला घरे में, चला घरे में ही लागे। अरे कौन जरूरत है कोर पानी करे के? कौन जरूरत है बजरा काटे के? अरे यार, तो हम लोग कुछ ना करे देख जाबो। थन पतोही तै कोयर बलावत है, तौने कहत रही पतोही खातिर। अरे घुघुटवा काट ले तू ना। अरे हम ना काटब, कुछ ना कहबू का? तोके काट दे जब के देखे रहा बताओ। अरे का हो बूढ़ा, देखा, आ गया। यकीन बा। आ गया मजा ले भाई। तू आवा, हमरे भौजाई नजर आवे क्या? अरे तोहार भौजाई नजर आवे आवत पेट ओट गड़बड़ान रहा हो गई रही होता। अच्छा, तब भाई के बजड़वा तब कहाँ ऊपर आ? अरे, उ पड़ोसी ओड़ोसी के काट धरे रहन, वैसे हाथ लगाए चली आए। हाय, हाय, हाय। ते अब का, जब दुनिया देख ले, त अब का सर लइया था तो पे? अच्छा, जा अपन मेहरी से मारा, जा ना। हाँ, हमरे भौजी देखे हैं, लुपुर लुपुर हरदम पहुँचे हैं, देखत है। अच्छा। हाँ, सही कहत है। ये पेटी में बंद कर दे, ताला मार के। देखा बिना तू दौड़ दौड़ आवत है, हमार पतोहिया आपन काम काज कतौ चल गई रही हे भौजी, चल, चल, माई त बतिया हमें लियल जात। अरे दीदी, कुछ करब धरब ना, बिहान के हम का करबे बतावा? कुछ ना करे धर, चला तू खाली बेडे पर आराम करा। इतना निखौ काम करे बिना, तू काम कर देत हो ना, हमार खाली हमरे आँखी खून ना गिरत, हमार बहुत करेजा बर जात है। हाँ, चलो, ठीक। हमार एकलौती पतोह ऐसन सुंदर के लिए है, काम धंधा करे बिना। हम कहे कि जब तक चले तब तक हमार पतोह बेडे पर रेस्ट करे, आराम करे। लइया, एक जने गोड़ दबावा, एक जने मूड़। भौजी हो, जब तक माई चर्बी घटन तब तक तू एक्को काम किहू जिन, चला। चला। चलो, ठीक। चला, हम केता बिना बाटी, हम खुदे कइले। हमार सास ननद इहे चाहत हइन कि हम कुछ न करी, त हम कुछ न करबै। चलत हई, हमहू अब सन्यासी लइ लेबै, हमहू एक काम न छूबै। देखी त इन्हों लोगन केतना काम खटत हिन। अब हम्मे भलो योगा करे के हो अपने शरीर के लिए, लेकिन हम एक काम न करबै। अब हम इनके लोग के हमरे उनाई बाटे बस के, रोज हमें झिटकारत हइन, इहे कुल उठाए उठाए हौदे आपन शरीर एकदम मेंटेन करे रहा। हमरे रोग बियाद न रखे। अब बूढ़ा उढ़ा के हम बताई, एक काम न छूबै इन्हों लोग के हम। झटापट सारा काम कई के एक लाइन कई देबै, एक्के नोखे भौजाई बाटे। कवन लड़की जौन अपने महतारी के सपना न पूर कई पावे, उ कवन लड़की? जेतना हमार महतारी चाहे, हम ओतना अपने भौजाई के सेवा करबै। एक काम न करे। एनहु टपक गन का लागत बा, फोन कई देहन। एनहई ने, इनको नया बेटा हना भवाटन, हरदम फोन लगावत रही। हेलो। हेलो। हाँ, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और? अरे मलकिन, तू ई बतावा। का बताई तोहरा? केतना दिन तू चाहत हऊ हम चूल्हा फूकी, बानर होई जाई चूल्हा फूकत फूकत, तब तोरे मन के होई जाई? अरे जाए पड़ोसे होटल पर मसक लेवा करा, हमें तो लागत तोहार अतिये लंबी होई गई बा। अतिये लंबी होई गई बा। लड़किया के बतावा, हम पानी छुआवत हई, तैयार के ओन्ने के स्कूले भेजत हई, तोहार आज राह देखत हई, बिहान राह देखत हई, अब आइबू, तब आइबू, कहिया आइबू भैया तू? हे देखा, बहुत घबरा जिन, टेंशन जिन ल, ठीक बाटे। हमें लड़के के लाइन लगावे के हो, दू चार ठौर पैदा कइ देबा, और पानी छुआवत हा, बतावत बाटे। चल थई माई से बतिवाई थे फोन। हाँ, फटाक से बतियावा, हमें तुरंते हम आवत है या नहीं तो है। ठीक बाटे, हम ना इतना ही मौज करत है, हमार माई एक दाईं सोफा पर से गोड़ नीचे ना उतराई देते, तू तो लियाई चलबा खटैबे, ऐसा मत हम बैठ के चाय पियत है। चल अच्छा ठीक, चाय पिया बे, यहाँ हमहू काफी ओफी बनाए के तोहे पियाइब। काफी पियाई। तुरंत माई से बतियावा तो। कहीं राबी के रस जा घोर ला, चीनी के रस घोर ला, नाहीं त कहीं अब खाए रहू एक पसेरी रहाई दे, आई हन बतावे हमें सहूर। माई से बात करावा। ये हम बहुत मौज में बाटी। चला चल थई लेके माई के लगे। अच्छा, हम समझत हई, एसी वाले रूमवा में हऊ का चाय पियत? हाँ, तोहे का लागत है? घामे बतासे थोड़ी ना दौड़ी थे। अब भाई देखा, जेकरे जवन रहे उहे यूज करे ना। बात करावा, तू काहे लेट करत हऊ? का करत हऊ इस समय? चाहिए कि और कुछ ना करत हऊ? तू अपने बाप के लागत नालायक औलाद बाटा, इतने उम्र बीत गई, कुछ कहीं नहीं पावत बाटा। हमार भाई इतना चमकाई दे बनाई बिगाड़ के। बरसात बीत गई, कहे दुआर मोहार साफ कइ दे। हे माई, का बेटी? हरदम घासई, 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 घासई लगी रहा तू। हाँ ला, हमरे एक जने फोन केहे बाटन, कहत हन चली आवा, लड़के परेशान केहे हैं। का कहेन? कहत हन चली आवा, अब नहिया जिन माई जाए दे, नाहीं त ना कहीं वहीं परिन रहो, खर्चा बर्चा न देइहें, ज्यादा दिन बीत जाए त। हाँ। ना खर्चो देहीं त का करब? हेलो। हाँ सासू माई। हाँ भैया, का कहत है? अरे का कहत है, अब तू समझबू न। का समझी, बतावा। बानर होइ जाई, चुल्हिया फूकत फूकत तब तोरे मन खोइ जाई, बिदैया उदैया करबू कि ना? नाही दामाद जी, नाही, नाही। हम जब कहा तब पहुँचवाई दे, ना आवा लियाई जा। हाँ, अब तोहार काम पार होइ गए ना, पहुँचवाइबे करबू। काम पार होइ गया, अब हमार पतोह करे धरे लाए होइ गई। हाँ, तो बस हमरो मेहरारू के दे दे, हमहू करे धरे लाए ताकि होइ जाई। अच्छा, अच्छा। हाँ। तो अइबे पहुँचवाई दे। नहीं, पहुँचवाई दे। चला ठीक बा। हाँ। चला ठीक बा, हम पहुँचवाई देत हई। अब तो हमार पतोह अपन नाई बाहर भीतर देख ले, कह ले। कहत रहे ना, इतना दिन रहे, कुछ गठिया के दे दहु। चला। हाँ, कह गइये गोबरा ढेर के है, दे देबे। बड़ा ललचाहा हन, कह दे। हाँ, हाँ। का कह देई? घबरा जिन, तोहे खाद लेके आई, खाद लहसुने मिर्चम छिड़का, हाँ। थोड़ के अपने बहनी औरे पहुँचवाई दी। हाँ, चुड़ैलियो, जेबा जितना इस काट के ले गया ना, कुल हमें पता बा। जैसे माई क पाटे हो, वैसे हमहू न पटाब, तब तोहे बताई, जल्दी आवा। जेबा काटे बाटी, तेल मिर्चा कन के नदी के आड़ू पैसा में धुआं फूटे रहा, जेबा कटवावत हन। काट दे, काट दे, काट दे, ना उल्टा पुल्टा बोले लगे। चला, कट गया, चल आओ, चले। चल माई, हमें पहुँचवाई दे ना। चला, चला पहुँचवाई देत हई, जा। पहुँचवाई दे, जान पैसा कौड़ी न देही त का करब? सही कहत हऊ। शैम्पू लागत बा, साबुन निरमा लागत बाटे। हले पकड़ मोबाइल, ये ले उठी। ठेल दे क्या तो का करे? नाही बिटिया, चला। ए दीदी, जल्दी आओ। अरे, हमें कतौ और जाए के बा। चला बिटिया। इतना दिन हमरे पतोही के संभार दू ना, अब हमार पतोह कई धइले। बैठा फट से। माई, एक ही बात कही। हाँ। उहे जौन दुल्हनिया सितरवा वाली सड़िया पहिनत है, उही बिने हम ललचात रहे। चला, पहिर ले का फेरा तोहे दे दे। चला अच्छा, जब ओकरे लड़किया होए तब दिहू, ओका पहिने जिन दहू। ठीक है। जल्दी से बैठा। और सुना, दौरी औरी कुछ ना देत हऊ। जा रनिया, फिर अइबू ना, बस खिचड़िया जाए, चला। चला ठीक बा, ये बैठा, हम दे देत हई ने बैगवा। जल्दी बैठ बहिनी। खिचड़िया उचड़िया जिन जोड़ा करा, कटौती जिन काटा। अपन घर दुआर छोड़ के दुल्हा हमार पानी शौचाओ तो छोड़ के आई है, और महतारी हो तू पौते पतोह बिटिये भुलाई गयो। अरे अर्जेंटी में जात हऊ, चल आगे पीछे दे देबै। अर्जेंटी में इतनी जल्दी ना बिटिया जुगाड़ हो। चल, बैठा। तू पतोह के ज्यादा माने लाग हो, हमें लागत है। बैठा, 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 दे तो हम। बिदैये तोहर दे। अच्छा, 100-50 रुपये दे दे। हाँ, हाँ, देत हई, ला। ला। हला। ला। जा लेके। चल दीदी। 200 बा। चला। हमार बिटिया इतना दिन लड़किया बच्चा छोड़ के सम्हारेस, कम नाय सम्हारेस। अब हमार पतोह कई धइले, पुरान धुरान होई गई बाटे। हे दुलहिन, दुलहिन, अरे 8 बज गए, उठा, उठा, चाय वाय बनाए दे तनकी, चला। अरे राम। जानत हो, तोहर दीदी चली गई अपने घरे, अब तोहर खाना पानी बनवाई को, चला चाय बनाए दे तनकी, 8 बज गए। हमार तबीयत ना ठीक बा अम्मा, हम ना बने पाई। अरे चल तू बनाए दे तू। हम ना बने पाए, हमार जब हमार तबीयत ठीक रहे तब हम बनाए, जब बताई हमें, ठीक हो? हमार हिम्मत ना कहत, हमार गोड़ बहुत पिराता। ना बनाइबू? ना। जा बनाई ले, जा उठ के। आज हमरे पतोही के मूड़ पिरात बा, तबीयत ना ठीक बा। चला आगे पीछे बनैबे करे। बूढ़क नानी, अरे चाय बनवावे, अब हमार हिम्मत ना कहत चाय पाय बनावे के। चाय बना के पियाई इनका, चाय ना, इनका जहर पियाई देबे। आज हम अपने हाथे चाय बनाए के पी ले। दुल्हनिया के तबीयत खराब बा, बिहान से बनाए। आज वो मूड़ पिरात बा ओकर, काव बनावे बेचारी। बिहान से बनैबे करे। चली दूसर काम कर ले। फूले में पानी दे दे, लड़किया बाटे ना, ना कहीं दुआर मोहार साफ कहीं आई, फूले में पानी दे दे, खाली लगाए लगाए हट गए, पानी सानी ना नहीं। ए माई। का भैया? ये मैं मेहरारू के कपड़वा धोई दे। आज दोस्ते के जौन है मेहरारू की एनिवर्सरी में हमें जाए के बा। इनका धोई दे, संझा के हमें जाए के बा। अच्छा, अच्छा। द, द ले जात है, दे देबै। जल्दी जा दे दे। हाँ, हाँ, जात है, हटा। हाँ मम्मी, हाँ ठीक है एकदम, हमें ना ससुरे में एकदम राज बाट, नैहरे ज्यादा है। हे दुल्हन हे, बिहान एनिवर्सरी में जाई सर्विस, ला ले जा साफ कर दे। हम ना साफ उफ करबे, हमारा बड़ी हिम्मत ना बाटे साफ उफ करे के। काहे दुल्हन आहे ऐसे तू कहत हऊ? ले जाए साफ कर, हमरे बस का नाई बाटे। तोहरे बस का नाई बे? नहीं। अरे उतना ही बोलतू जितना चल जात। समझम अम्मा, हम बहुत बर्दाश्त करत ही तोहार बात, समझ ला, इतना हम बर्दाश्त करत ही हद से ज्यादा है। हाँ? अरे दुल्हन एक अखरे में सुन ले, ला, ला साफ कइया बा। हम ना कचरा अरे मोरी माई रे माई। अरे तोर इतना कहाँ से मना बढ़ा रे, कैसे? जई दाईं जवन कमवा कहत है, तई दाईं त झटकत पटकत है, का करवासी है? तो तू जानत होबू। हम काव जानत हई, काव जानत हई तो इतना ना दिमाग खराब होए। हमार करिया है, हमार मूड़ पिरात बहुत ज्यादा। तोहार हरदम मूड़े पिरात है, जई काम कहत है, तई दाईं मूड़े पिरात है। इतना जिन एक्शन बनावा, ला पकड़ा। कपड़ा कौने सर्फ कचारा, हमार गोड़ मीजत। अब तोहार गोड़ मीजी? तोहार मीजी कि हमार मीजबू? काहे के मीजी? हम ना मीजी, हमरे बस का नाई बा कुछ करे धरे के। जा, अपन कैला, जौन करे के होए। अरे राम हो राम। ले अच्छा से कचार, हम जात है। हट। अरे बप्पा रे। दिमाग खाए हैं ना, बूढ़ा के नानी। राज करी हैं, हम अपन बैठे, हमार देह हाथ गोड़ खुदे पिरात बन जाता है, अपन सुतबे, हमार देह पिरात। हाँ, ना करबो त हम कई लेब। चल थई कचार ना अइबे, हमरे जांगर भगवान देहे हैं। इतना बड़ा ताव सोई है, इनके हरदम मूड़ पिरात, देह पिरात। ए दुल्हन, आय, आय, बड़ा तेज मूड़ पिरात है बहनी, हियाँ आवा रनिया। आय। का रे बुढ़िया? अरे बहनी, इतना तेज मुड़वा पिरात, तनकी तेल धई दबाई दे तू। हम का करी तब? काहे ना करबू, तनकी दबाई दे, और का करबू? तो जा माँ, दवाई वाई ले ले ना, हम ना मुड़ उड़ दबाई। तोहे कौनो दिन रात बिना लियाए है, दुखे तकलीफे में न काम देबू तो तब कौने दिन में काम देबू? अरे रानी, जैसे बियाहे दोंगे हमार सेवा करत रहो वैसे करा, और हम ना कर, जा अपन उठ के जा तेल गरमाई ले। अरे ऐसे जिन कहा बहिनी, ए बहिनी। ये पकड़ ले बाटई। अरे रनिया, मुड़वा दबाई दे, फाटा जात, जल्दी करा मोर बहिनी। ज्यादा जिन चिल्ला बूढ़ा, ठीक हो ना? हमरे बहुत, अब समझ तोहरे कपार सुनत सुनत हमार कपार पिराए लाग। और ज्यादा चिल्ला बूढ़ा, ठोक कटंगरिया पकड़ फेंक देब, लोकाई देब अब हम। काहे ऐसे कहत हऊ दुलहिन? के हमरे दिन रतिया क होए? दिन रतिया के अपने सोचत लिया है। अपने दिन रात बिना। कैसे बोलत हऊ? आय, जल्दी करा हे रनिया, दबावा मुड़वा। ये ना फेंक देबा, मतलब ज्यादा जिन बोलू, ठीक हो ना? हम जात ही, कर चाहे कुछ कर, मरियो। हो, इतना नहीं दिन रात बिना अपने कहे हमें काम देही, तवन हम ऐसे करत हई, अब का करी राम? बिटिया के फोन लगाई देई। अरे माई हो, अरे राम हो, अरे माई। हेलो, हेलो बिटिया। का माई? अरे रनिया, पतोहिया हमें बेकदर कई देहे बा। का भा? हमार हालत बहुत खराब बा रनिया। कहे अरे, कैसन हालत खराब बा? कहे मूड़ पिरियात, बहुत देह पिरियात, कहे रच के तेल धई दे, तवन हमें कहत उठाई फेंक देब, ज्यादा बोलबू त। हाँ। और मोटाएगी क्या? अरे रनिया, अब तू तनकी हमार सेउआ तो हई कई दे तू। अरे हे माई, हमें मौका नाई बे, तब तो ओकर नई नई आई रही, खूब मानू है, भैया मना करत रहन, नाई मानू, हमहू समझावत रहे, बड़ा खराब लागत रहन, कुसवात रहे त, तब का भा, मुड़े चढ़ाए रहू लभोगा? हाँ रनिया, मुड़वा त हमही चढ़ाए, मना हमही बढ़ाए, हे रनिया, अपने गोड़वा में कुल्हड़िया त हमही मारे है रनिया, आवा तू तनकी हमार सेउआ कई जा। हाय। का भा, अब गीत गौनाई जिन गावा, जैसे लागत पचरा गावे बैठी है। तब तो कहत रहे माई, हम ना करब, ससुरे से आई है, कहो सेवा कई, सेवा कई, पकौड़ी बड़े खिया मस्कावत रहू। का भा, अब जोगाई में निकल गया? अरे रनिया, जिन कहा कुछ, अब हम का करबै करी? अरे तो मना बूढ़ा एक मनइया ही है, अब तक तुम्हें बूढ़ा ना कहत रहे, तू बहुता अनेत के है रहू भोगा, परी लिया रहू, चाँद के पार जात रहू ने ले। अघाई जा, जैसे लागत रहा वैसन के बटबन किया, इंडिया में पतोहिए जैसन तोहार पतोह बे। हाँ, रनिया, हैं? हाँ, जैसे सही। लागत रहा, जय कदम चले ते कदम सोना चांदी ओकरे गिरत रहा। हाँ, रनिया, सही तू कहत हऊ, हम तो बहुत भोगत हई। अरे, अब तू तेल लेके ओकर दबावा ना, तोहार पिरियाता, तब जा दबावा। सही कहू रनिया, हम अपने गोड़वा में खुदे कुल्हाड़ी मारे हई। अब हम काल तोहई कही रनिया से ज्यादा ना कहा, तू आई जा। अरे हम आइब ओइब ना, हमें मौका नाई बाटे, जा तेल लेके दबावा, आऊ दबावा। अरे रनिया ऐसे जिन कहा, हम मर जाबै, तनकी हमें संभार द बस। मर जाबू तो आग फूक देब। हाँ, चली आवा हे बहिनी। आय, हम ना जानत रहे हमरे बुढ़ाई में ऐसन हमार अच्छा, पतोह। चल रख फोन, अब भाई आवत है। हाँ, ना बहिनी, जीहे, ना जिए देई है। हाँ, रनी, हाँ, हाँ। मारे बिगाड़ के ओकर धई आई। सही कहू। अब अच्छा। ए बेटवा, तनी हियाँ आवा, हे लाल। का माई? हियाँ आवा। अरे भैया। का बा, बताओ? जा त अपने बहनिया के लिए चला आवता। कैसन बहनिया के लिए कब पहुँचाए है ना? का करबा? तोहार मेहरारू मूड़े तेल ही नाहीं धरत, मूड़ फाटा जात, हमें कहत उठा के फेंक देब हम। अरे माई, तब तो तके समझावत रहे, समझ में ना आवत रहा ना। ओके खाना बनाए बनाए खियावा, ओके पेटे में चाय दे, जवन काम ओकर हमसे करवावत रहू, भुलाई गया उ दिन। सही कहत हा लाल, हम अपने गोड़े में ना, अब हम काव कहबे करिए से ज्यादा ना कुछ कह पाए, मना त हमही बढ़ाए है। मना बढ़ाए ना, हाँ। तो चाय नमकीन देत रहू ले जाए, ओकर साड़ी कपड़ा धोवत रहू, यहाँ तक ओकर कुल धोवत धावत रहू, का करबू? सही कहत परेशान न होबू अब? बहुत गलती के है, अब जिन कहा, हाथ जोड़त है, जा लिए चला आवा, हम इससे ज्यादा हम ना कह पाई। चला, ठीक बा। जा, जा, जल्दी ठीक है, जा। जात है। जा भैया।